और कहउतू ना जीजी कुछ, वैसे मजा ना आवत बा जीजी। अब भगतू चटकीला बहिनी, मार के आ घामे में एकदम भूजी डारत है, तोका गीते गवनई के परी बा। भागा जीजी, हमरे तो गर्मी के मारा घुमरी आवत बा। अब बहिनी, जब तुका घामे बैठवावे के रहा, से या तो एकदम बिनौखा बिनौखा बैठवाए हो तू, आ या तो बहिनी सझवा के जुनिया बैठवाए हो तू। ई बहिनी दुपहरिया में लाए के एकदम भूजी लेती हो। एक तो एकदम चिरडिया से घाम पड़त बा, रहाई से नाई ना। अना एक दुपहरिया में आती हो, हमरा सबका भूजी देती हो बहिनी, माई डारती हो। अरे अब का करबू जीजी हो, जब अपने सबका हुड़ दिहे हैं, अपने सबका बैठाए हैं, तो अपने सबका तो भाई हुड़ दिए के पड़े उनके खेते में है, बैठावे के पड़बे करे जीजी। उहे तो बहिनी कुल दिक्कतिया होई बा, तब जो है घमवा मारती है। तो दूसरे खेत में बहिनी तो गोड़ न धरी, ते का जान ले, छोड़ छाड़ के भाग खड़ी भई होई तो। अरे राम रे जीजी, का बताई जीजी, हमका ना मालूम रहा कि इतना जोर से घमवा हुए लागे। तो जीजी हम बिनौखवा बैठवाए ले होई तो सका बलाई के ना सझइए के जुनिया। सुबेरवा बदरवा करा तो हम कहन होई सकत बा बरसे बरसे लागे। देखत ना रहू बादर बादर भय रहा। ए जीजी बैठावा, अब कहाँ केतना बचे बाटे। दुई पाटा और बतावे बचा बा जीजी। हाँ, सब जनी मार परेशान भय हुई है इतने में है। आ जीजी अपने सन गरहन निरहू भैया के धनवा बैठावे। देखत रहो एकदम भिनौखा भिनौखा जीजी चाह आई गे रही है और एक एक कटोरिया देखत रहो नमकीन आई गे रहा है और ओकरे बाद जौन बाटे चार चार ठू समोसा और एक पत्ता चाउमीन और जीजी देखत हो बड़का बोतल 2 लीटर वाला ठंडा। इनके खिया जब तक बैठावा जात बा, देखत हो, एक बूंद पानी नाई पूछी भतार काटा। घामे में खाली बस मारे पलान बनाई है। हाँ, अरे दखिना बहिनी, अबहीं तो ये सब जनी आवत या बहिनी, अबहीं घंटो पहाड़ नाई भय। अब बहिनी पानी डालत व्यवस्था तो हमहू करे है। तनचा टेमिया होई जाए तब जना है आवे कुल। का टाइम हो गई चटकीला भतार काटा? मने पियास लागे तो ओकर टाइम हो, बोले कि पानी पिए। घाम वैसे तो कहीं सुखाने जात है। यहाँ है टाइम वाली। और का चटकीला जीजी, अब पानी ले आई हो तू, कुछ मर मीठा ले आई हो तू, पानी में, पानी धारा अपन पी लीन जात है, तब वही लागे बैठावा जात है, मने पियास लागी जात है। तो अपन चाह पानी अपन खाई मिटाओ मिटाओ, जब मन था तो कराउती, कने ई लागे अब कई छोड़ो पर परे बा। अरे सही बात कहत है ललका बहिनी, रुका अब फोन कर दिया था। हाँ, अब हमारे निपरिया का बप्पा लइके आई है बहिनी। अरे दीदी, कचालू वचालू हम बना के धई के आ हई। अब कचालू चालू लइके आई है। और ठंडा, समोसा, जलेबी हम कुल कहे हई उनसे पहिले से। कचालू कचालू जब मन करे तब मंगाऊ, पहिले पानी मंगावा चटकीलियो, मारे पियास के जू जात बा। अरे चटकीला दीदी, जब पनिया मंगावती हो, तो एक साथ अपन ठंडा मंगाई लियो। हाँ, कचलिया चलिया मंगाई लियो। हेलो, हेलो, हाँ निपरिया पापा। ई कहत हई कि अरे दखिनाही ओखिनाही के मारे पियास के लाग बाटे, तो एक बाल्टी पानी ले आवा, और वही गौखवा में है गुड़ धरे है पन्नी में है बान्हि के, ओका ले आवा। वही बनिया किया ना हुआ चला जा। हाँ, तो जो तो दुई पाकिट नमकीन ले आवा और दुई बोतल ठंडा ले आवा। और वही रसोई में है चूल्हा पर कचालू बनाए के धरे है, वो ले आया। हाँ, हम जो तो मना करे अपन कुल ले लिया, बोला हाली से लेके आवा पानी, बहुत जोर बड़की जीजी उजी पियासी हैं। हाँ, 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 हाली से आवा भाई, देर ना करा। का बा चटकीलियो, पनिया लेके आवत बा केहू कि ना? अरे जीजी लावत है, लावत है, घबरा ना। हाँ, हमरे निपोरिया के पापा लावत है पनिया वनिया। अरे लौटे हाली, मारे पियास के लाग बाटे। अरे जब बहिनी तंची दम करा, जैसे इतना बेर वैसे तंची के बेर है। हाँ, अब चाह नाश्ता कर लीन जाए, तो वही लागे अपन बैठाए बैठाई जाए। अरे जीजी, हमार तो करिहइये लागत बा, दुआना होई गए निहुरे निहुरे। हाँ, मारे थका के लाग गए। हाँ बहिनी, हमारा तो करिहइये लागत बा, टियारा होई गए। अरे बड़की जीजी, सोताए ला तंची बैठ के, सोताए ला। आ जीजी, काहे ना कुछ अपन गीत गौनाई शुरू कर तू तंची। हाँ, टाइम पास होई जात। लावा बहिनी, जब इतना कहा कि यहाँ सब जाई तो ठीक कढ़ाई दे। हमरे नैहर कहियो चुनरिया, जेठनी लिही चोराई ना। ओ हमरे नैहर कहियो चुनरिया, जेठनी लिही चोराई ना। होत सबेरे हम पुलिस बोलाया, होत सबेरे मैं पुलिस बोलाया, होत सबेरे मैं देखत हियो, जो कहा बयरिया तंची बा डोली जाए। अबहीं तू बयार ही डोले के कहत हियो, हियाँ देखा तो पेड़े के फिर पाती नाहीं डोलती बा। ऐसा जोर भगवान के लगा फूंका के लपटियान है बहिनी कि का बताई। आई जीजी, जब बहरे बतावा खेते खलिहाने में हवा बयार तंची नाहीं झुरकत बा, नाहीं लागत बा देही में, तो घरे में कौन दशा होए ददई? ए बहिनी, हमरे घरे तो बिजुलिया नाहीं रही, आग लागे जाए। हाँ बहिनी, तो सबकी ओर तो बिजुलिया रहबो कीन है। हमरे ओरिया तो बहिनी तंची काल हवा हवा डोली गई तो फ्यूजवा उड़ी गया है। फूंका पड़ जाए बहिनी, राती पे जो कहाँ आँखी पे आँख बैठी हुए हमार। जीजी भले कहत हऊ, हमरा तो उहे दशा बा, ना बिजुली रही, ना पंखा चले, ना कूलर। आ जीजी, ऊ गरमी, ऊ गरमी, ऊ गरमी, आ यहाँ हैया काटे मसवई नोची डारत रहे, फूंका पड़ाई जाए। दशा तो हमरा रही जीजी, हम तो सोचन चली जाई, तंची छता पर जाई, छता पर जाए के देखत हई बूढ़ा बुढ़ऊ नंद सब एक ओरिये से पटा रहे से परा है। जीजी, हमहू छते पर से उतरी आए, और वही अंगना में कौनो खान बहिनी लोट पोट के भिनसार के हन। रतिया में तो हमहू नाई सोए ललकी दखिनाही। मुला जीजी, हमरे सबके ओरिया तो बहुत बढ़िया बिजुली रही। बहिनी, तोरे सबके ओरिया तो रहबे कीन है, हमरी ओरिया बरी जात है जब देखा तब। हाँ, डहिया पुतवा पता ना आए के बनाई सही कि वैसे परा बहिनी। हाँ रे जीजी, टेंशन ना ला, जब आवत रहे ना तब भी देखे हैं ट्रांसफार्मर के लगे मार भीड़ लाग रही है। हाँ, मनई में लागत है आ रहे बनावे। हाँ जीजी, बस खेतवा चला जाए तो हो सकत लाइनिया वाइनिया आ रहे, बन के फिट उट रहे। कूलर चलाई लो फटाक से, खर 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 अपन सोए उठ टंगरी पसारी के। हाँ बहिनी, हियाँ से धान बैठा के जाई। पहले बहिनी हम सबसे पहले हाथ गोड़ धोई के चुप मार के सोउब 2-4 घंटा। ओकरे बाद बहिनी फिर दूसर टहली होए। हे जीजी, वह देखा। अरे जीजी, कौनो ओर से बयरिया झुरकी, बहुत बढ़िया बयार लागत बा वहीं के। हाँ बहिनी, हमरा लागत अंची दहिया में।